नमस्ते। और बच्चे भले हैं सब? हाँ, हाँ, सब ठीक है, अपन बतावा। हाँ, ठीक है सब। का होता है? कुछो नहीं, का बताई, ये ननकवा लड़कवा हगे रहा है। हाँ। यही शौचावत रहे हैं। अरे बहनी, लड़का बच्चा में तो गतिर रहत है, जान लिया, हगे मूते रहत है। हमारा दुइ लड़का है, का बताई, जो ना भाई नहुआ धोआ के पठाई, फिर माटी लगा ले है ये गाड़न। अरे, इहे तो हाल हमरो किया है, मार बतावत है कि ये सब दिना भाई यही जौन है तब तब जौन बारे रहित ना, यही मार लोट लोट के पूरा मारत है, पूरा जौन है एकदम शरीर एकदम खराब करे रहत है। सबेरे नहवाई, संझा की नहवाई, दोनों टाइम नहवाई, मार सर्दी जुकाम पकड़ लेत बच्ची। और का, जान लिया कि बच्ची हम यही बरे नैहरे नहीं जात है, अबकी खिचड़ी करे। दुइ लड़का है, बहुत घमासान मचावत है। अम्मा हमरे फोन करे रहे, कहीं चली आओ बच्ची, लेकिन हम जाबे ना। कहाँ जाए लड़का लइके ठंडे में नान नान। अरे नहीं भैया, भले है भौजी सही करू रही गऊ, नहीं जौन है यही मार गच होइ जाए, कतो जौन है पकड़ लिए सर्दी जुकाम जाड़ा वाड़ा तो बड़ा नरक होइ जाए भैया। हाँ, और बच्ची? हाँ, हाँ, बताओ भौजी। कहत है कि अबकी तोरे भैया जाए न पइहें, नेउतवा लइके जौन है खिचड़ियन के, नेउतवा फोनवा देत ही चली आओ। अरे उनके तो हरदाई के हाल होइ गया है, कहाँ बिजी यहाँ इतना वे? अरे बच्ची, वो जौन है लकड़ी काटे जात है ना, और जौन है आज लगातार 10-15 दिन से लकड़ी कटावत है, ये ठेकेदार निकरा है नवा नवा ना। हाँ। तो वही कहत है कि तू जा, जौन है ना जा करा, छुट्टी ना करा करा भाई, तोरे बिना हर्जा होत है, मशीनिया नहीं चलावत है। अच्छा, अच्छा। हाँ, तो उनके छुट्टी ना है ना जौन है, तो आज हमका रतिया में कहे जौन है बच्ची के फोनवा कइके नेउतवा दइ दू, तो हम कहेन लावा बताइ दी जौन है नेउतवा खिचड़ियन के, चली आओ बच्ची। अरे अब देखा न हो, छुट्टिया पइहें तो आओ, और का जौन है, जब ये छुट्टिया न पइहें न हो तो वह हाल है। मार सावन भादो लाग है, जेकरे देखा वही के जौन है, कतो इनके लिंटर पड़ता है, कतो जौन है ये जोड़ाई में लाग है। इहे जान लिया कि इनके जीव का एको मिनट का छुट्टी ना आया है भैया, इहे जान लिया। अच्छा, बच्ची दिहाड़ी करे जात है का? हाँ, हाँ, दिहाड़ी करे जात है, ई गौना में जौन है लाग है, कार एक जने खिया। हाँ। हाँ, उन्हीं खिया, ये समय बहुत जौन है जोरान है भैया, ये जान लिया दिन और रात जौन है, इहे जान लिया 6 बजे छुट्टी होए रात, कबो कबार इनका 9 बज जात ही उन्हीं खिया। नाहीं तो बच्ची तोरे भैया जौन है, यही बगलिए एक जने ठेकेदार लकड़ी कटावत है ना, हाँ, तो 500 रुपया दिहाड़ी दिए थे एक दिन के, और संझा कहीं एक ठी 70 वाली पौआ दिए थे पिए के जौन है ना, हाँ। तो जौन है दिहड़िया बच जात है, और 70 रुपया दरुइयो पाए जात है जौन है, तो ई होत है, चला ठीक है, कम से कम घर से तो नहीं खर्चा करता है दारू पियता है। तो हाँ, नहीं, भले है, ठीक कहत हया। तो बच्ची, कैसे करबू अउबू कि भाई, कैसे करी? हम तो भाई आए ना पउबे, जनती नहीं है, ना गाड़ी चलाए पाई, ना साइकिल चलाए पाई। अरे अब का बताई, देखा जब इनसे बतलाबे एको दाई अगर ये मान जइहें, हाँ। तो कह देबे छुट्टिया ले लिहें एक आध दुइ रोज का। हाँ। तो लिया के चली आओ इनका, साइकिलिया बैठा चला अइहें। हाँ। और नहीं तो वह तरह तो जनती नहीं यहाँ, अब हमारो जौन है रोड पर से बड़ा दूर घरा परत है, तो यह लिए जौन है रोडवा ताई जाए में ना बड़ा लड़कन के लिया लिया बड़ा थक जाइत है। तो चला। भाई देखा, जुगाड़ करी थे इनसे कह के, अगर ये मान जइहें तो साइकिल से आओ दोनों जने। कहत ही बच्ची, देवरवा तो है, कहाँ रहत है ये घड़ा? देवरवा तो है जान ले लुधियाना में, आज उनका हैया कटऊ का 6 महीना होइ गवा, जाके बैठा है ना, 1 रुपया दिए के न लिए का। यह जान लिया कि जौन है खोपड़ी पे एकदम जान लिया कि वो बहुत जौन है एकदम काल पैदा होइ गया। हाँ, उनका काव कही हम। अरे, इहे हाल हमरे हियाँ है। हमरे देवरऊ काल हमसे लड़ गए, कहे, हमरे तोरे भैया से लड़ गए, कहता है कि तू हमरे साथे काव करया, कहता है कि हमका अलग कइ दिया। बतावा, 1 रुपया कमाते नहीं, तोरे भैया उन्हीं लकड़ी काट काट पूरी ठंडी उनका जौन है साग सब्जी लाए लाए खवावत है। और एक ठी मेहरारू है उनके, अरे वो बहुत जान लिया कि बहुत हरामी नहीं है, वो जौन है पता नहीं के कई बिटिया आई गया है, जान लिया कि हमसे दिन रात लड़ाई करत है। लेकिन अब भाई भाई के बात ये, अब हम का करी भाई जौन है। और काल कहत रहे कि हमका अलग कइ दिया, बतावा, कमाही 1 रुपया नहीं ना उनके, कहाँ से अलग कइ दी हो बतावा, का बनाए हो? नाही, नाही, उनके जौन सहूर है ना, हम तो कहबे कि अलगे कइ दिया तो भले है। हम जानते हैं उनका, अच्छे से हम जानित है, बचपने से देखत आवत यही वो जौन है दारू अरे बच्ची, हमार मन से ये सब में एक्सपर्ट होइ गया हवे। हमार मनसेधू कमा कमा खवावत है उनका, ये गड़ऊ का बतावा, काल लड़त रहे कहीं अलग कइ दिया। हाँ तो ठीक है, अलग कइ दिया। जब खोपड़ी परे तो जौन है जनिहे सब कि कैसे होत है खान में, मतलब घर दुआर चलावे, कैसे चलावा जात है। हाँ। चला ठीक है बच्ची, घरे घरे की है जौन है लेखा जोखा होइगा, अब का करबू, सबके ये हाल है। ठीक है बच्ची, हम रखत ही जौन है, आई रहे खेते ना, तो फोनवा होइस मिलाए रहे, और चली आऊ लड़कन के लइके जौन है, जहाँ 1 घंटा का आऊ। ठीक है, ठीक है, चला ठीक है, रखा, देखिए हम जौन है लड़कन को खाना मांगत है, खाना खवा। ठीक है बच्ची, नमस्ते। नमस्ते भौजी, नमस्ते।